अरे, हट जा। अभिषेक भाई कहा थे हमका छोड़ दे, नहीं काट डउबा तुमका, छोड़ दे बस तू हमका। पकड़ेन कहाँ बाटे हम? अरे, अरे राम रे। जा, तोरे खातिर रोज से घर में ताला लग गया, तोका हम अपने घर में रहे न देब। एक दिन भैंसी चारा नहीं दीन तो हमका घरे से बाहर निकालत गया। हाँ, का करी? खाना बनावे खातिर लकड़ियो तो ना आया है। लकड़ियो नहीं यार, पूरा जंगल तो अपन काट के साफ कर दिया तोहरे वजह से। लकड़ी दे, कहीं गैस चूल्हा भरा दी, काबू नहीं, पैसा बचावा। हाँ, पैसा ना बचाई ना, जना तेलवा भरा के नैहरे ना जाए पाई। हाँ, नैहरे तो घूमे क्या बहिने, तोका मार के भगाऊ नैहरे तोहरे। हाँ, बहुत दादा गाड़ू एक भगावा आया। जा, अच्छा कुल्हरी दे, लइके आई लकड़ी। बड़की यहाँ इनका लकड़ी चाही लगावे बिना। जा ना जा, लकड़ी हम लेके आवा ना, तो हम अपने भैया बुलाई तो पिटवाबो करबा। भैया के बुलाबू, तोरे भैया का की कुल्हरिये से काटा बा, तोहका का भैया फोड़िन डाउब, ज्यादा दिमाग खराब करू तो। ज्यादा जिनिन बोला हमरा भैया ना, बहिने चले जाब नहीं करे हम। तो जा ना, हम कब से मनावा तो है। अब नहीं, सकून से जिया। हाँ, तू मनावत है ना। अभी का बात बा, ना जाबू? तू जा लकड़ी लेके आवा, हमसे लड़े जिनिन। जाते है ससुरी, अपन लकड़ी कटवा कटवा पूरा पेड़ खतम कर डाला, जाई दूसरे के बगिया में चोरी चुप्पा लकड़ी काटी इनके खाती। जा चला जा, कल्लुआ बगिया में लकड़ी खूब अच्छा। हाँ, तो का सारी दुनिया के पता रहत कहाँ का है, कहाँ नहीं है। बड़की देखे जाते है कल्लू के बगिया में। जिंदगी हमार खराब होइ गया है यार, जब से शादी करे है, जब देखा चै चै मैं मैं लगा रहत है यार, जिए नहीं पावत है ढंग से। का बा भैया प्रदीप? हाँ भैया सनी, यार का बताई यार, हमरे दिल पे जौन बीतत गए समय ना, हम बता दे तो जान ला तू रोवे लगबे यार भाई। का बा भाई, बतावा। अरे भाई का बताई, हमार मेहरारू हमका जियब पहाड़ कई दे है यार। सबेर होत नहीं कि कुछ ना कुछ कह के हमका भगाई देत है, अगर ना सुनी, हाँ, लाठी डंडा से मरबो करी हमका यार। भैया, हम तो अपने जिंदगी में बहुत खुश है भाई, मस्त है। हाँ यार, तोहका सबका देखत है बहुत खुश है यार भाई। हमहू कुछ उपाय बताओ क्या भाई, हमहू अपने जिंदगी में खुशी रहे के है यार। यार भैया, तू पता नहीं कह पावा कि ना कह पावा यार। यार, हमका मारे के सिवाय और जो है जौन बताए था कहले, कहा कि मारब ना तो कहे भाई हमका यार बहुत मारी यार, पता नहीं कहाँ तू तुरंते फोन लगाई देत है। हाँ। हाँ। सुना, अगर उपाय बतावत है, ओका कह लेबे। तो हाँ। जैसे आज हम गदगदात है, मस्त हंसत है, हाँ। वैसे तू हंसबे। हाँ यार, तू तो बहुत खुशी रहत है आजकल। अरे यार। भाई, मस्त है, बहुत खुशी रही थी। हाँ यार, बताओ यार, हमहू को उपाय बताए दे यार। सुना, संझा सवेरे ना, हाँ। मेहरारू का गोड़ हाथ खूब अच्छा से मींजा करा। अरे यार, ई कौन उपाय बतावता है? हम चली उनके गोड़ हाथ मीजी? अरे यार, हमका देखा यार, इतना अच्छा खासा हम खुशी बाटे अपने भैया, हमका इस तरह खुशी ना चाहिए भाई। हम लकड़ी काट ले ठीक है, लेकिन इस तरह खुशी ना चाहिए। चली उनका सब गोड़ हाथ मीजी, उनका हमार मींजे कि हम उनका ही मींजी, तू बतावत हा। मेहरारू के सेवा पानी करबे त जान ला का, मेहरारुओ खुश रही, तुहू खुश रहबे। ना भाई, ई हमसे ना हो पाई, है ना? हाँ। ई ना हो पाई, तू खुश रहा एक हम जानत रहे भाई, हम जानत रहे कि तू ना कह पाउबे, यही बिना हम बतावत नहीं रहे, लेकिन कहा कि भैया जैसे तू खुश रहत है वैसे हमहू बताए दे, तो हम बताए दीन ही। हाँ ठीक करा, लेकिन हम भाई ना कह पाउब, तू निकल ले अब, है ना? जा। चला ठीक है भाई, जैसे आज काटा था सवेरे उठ के भगाए देती, वैसे रोज भगाए दी है। हाँ, कैसे भगाइया, बहुत सिस्टम बनावत है ना, तोड़ के बैठाए दी था से। जितना फोन है आरी बगल सब बंद करवा दे, तब मारा यार, तब देखी कैसे फोन जात है। अब हमरो चला ठीक है, जा भाई काट लिया। हाँ, जा तब। ये तो है यार कल्लू वाली। कल भैया से हियाँ तू का करता है यार? अरे यार भाई यार, भैंसिया हमार यार यहीं हेराई गए यार, तो बहिनवा देखे यहीं रहे से यार, पता नहीं कहाँ चली गए। बगिया में? हाँ यार। चला कतो चरत होई आई, तब हम चला लकड़ी काटे चलते हमरे संगे चला। केकरे के चले क्या? कल्लू के। भैया पकड़वा पकड़वा जेबे भाई। अरे नाम है यार, तू काहे डराता? चला। चला फिर भाई। चला आवा चली। आवा। कल्लू। हाँ भैया, बोला। बस यार, तोहरे बगिया में कौनो पेड़ काटत है का? कहाँ यार? वाह, देखा वाह, अरे, मेहमू देखा, मेहमू। अरे हाँ तो यार। चल, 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 देखी जाए कौन चल, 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 हमें बात करिए। अभिषेक भाई का खींचा यार, निकाला का। का सब तू कहे, हाँ? मनई है यार, मारता है जानवर की तरह हमका सबका। मनई है तो हियाँ का करता है तू? तोका देखात नहीं है, लकड़ी काटत है। अरे लकड़ी काटत है, कैसे पूछे हा? पूछे का यार, लकड़ी रहे काटत है, मैं लकड़ी काटे में पूछे के रहत का? भैया कुछ ज्यादा नहीं बोलत है। ना यार। इन यार, हमका मरतो, हमरे लकड़ी काटा, इनका आवा चापी जाए आज। उहे तो चोरी करें, सीना जोरी करें। चोरी करबा, सीना जोरी करबा तू? रुक जा, मारा ना, कुल्हड़िया ये उतार दे तोरे सबके। ऐसे कैसे उतार देबा तू? ऐसे न उतार दे। हियाँ? त हियाँ का करता बे हियाँ? भैया, हमका नहीं लिया क्या नहीं? मतलब तू अपना एक दिन का लेके आया है? हम एका नहीं लिया कि यार, खुदे हमका लिया कि आई। कबे? भैया, हमका फंसावत है। हम दोनों देखा था, हमका दोनों को चूतिया बनावत है। चूतिया उतिया नहीं, हमका इन लिया क्या नहीं, बस हम इतना जानी हम कुछ नहीं जानी। लकड़ी काहे काटा था? काहे लकड़ी काटा था? कैसी पूछा है तू लकड़ी काटे? हमार मेहरारू भेजे से यार लकड़ी काटे, कहे जा कल्लू के हम काट आवा। हमसे पूछा है तू आए के, हमरे के हम आए के काटा था? तू हमका देखावे नहीं भेज, का पूछी? घरे नहीं आ सकत रहा का? कि घरो भूल गए रहे? अरे यार, लकड़िया काटे। तोरा मेहरारू नंबर दे क्या, ये फोन नहीं लगाई सकते? तू हमरे मेहरारू नंबर काहे दे है? हाँ? अरे लकड़िया काटे होबे तो फोनवा लगा लकड़ी काटे पूछे खातिर कि यहाँ काट लेंगे नहीं। यार लकड़ी हम काटे या कि ऊ काटे आवा था? तो फोन लगाई नहीं पूछ सकते, नंबर लकड़ी खातिर नंबर दे हैं। ज्यादा बोलता है तू कल्लू। ए, दू जने यही ज्यादा नहीं। अंगूरी ताई नीचे का ना भाई, अंगूरिया तोड़ दे। कैसे तोड़ देबा? तू नंबर कैसे दे? हम उतार दे तो गटैया बताइ देते हैं। अंगूरी तो हाथे से तोड़ा। हम कुल्हाड़ी तो काटा। पीछे आके लकड़ी काटत है, ऊपर से गरमात है। इनका छोड़ा जो ना है, दोनों जने के ऊपर हम केस भागत है ससुर। केस हम तोरे चापब, तू नंबर कैसे दे पहले ही बतावा। ता मेहरारू खुदे देस, का कहा दिन, का कहा दिन कि हमरे मनसदू लकड़ी देंगे तोरे तुम काटे, हमके ठीक है, दे दे नंबर। अब भाई तो उनसे मिली तो पहले तू बतावा, डिलीट कर नंबर, डिलीट कर तुरंत। छोड़ दे, हमरे घर फोन आवा। फोन नहीं, वो वहीं बताओ तो खड़ा रहा शांति से। ई का आया यार? साथे आया तो नहीं जाने है। अब तुम पूरा पेड़वा काटब यार, तो ऐसे कैसे पूरा पेड़ कटबे हमारे? पूरा कटी। पूरा कटी यार। ऐसे कैसे कटी है? कुल्हाड़ी से कटी यार। कुल्हड़िया भाई हम फेंक देब। कैसे फेंक देबे? हम तो का उठा फेंक देब गड़हिया में। ज्यादा बोलता है तू अब। का ज्यादा बोलता है? ए, ए। अरे, अरे, हट जा। अब शेख भाई कहा थे हमका छोड़ दे, नहीं काट दउबा जिनका, छोड़ दे बस तू हमका। पकड़ेन कहाँ बाटे हम? ए यार, पकड़ ला यार, नहीं बहुत मार खाब हम। पकड़। अरे, छोड़, छोड़ हमका, हट, काट। इनका हम फोड़ जाऊ भाई। कहाँ ते छोड़ देना यार। इनका फोड़ जाऊ भाई। अरे, यार, तोका कहा थे कब से छोड़ देना। जा लड़ा, जा, जाती घरे जा। पकड़ तो तू, पकड़, पकड़, छोड़। अरे, जा, जा तो। ए, ए, सुना, अब बहुत मारे होता। चला, चला, भाग चली, नहीं कुल्हरी ले आए, चाप दी गर्दन, वो कट जाइए। हाँ, सही कहा, चल, चल, चल। अरे भाई, कहाँ पे छोड़ दे हमका? छोड़ दे, छोड़ दे। अरे चला, चला। चला गेन यार। भाग गेन, डराई गेन। डराई गेन हो। चल सारे का पूरी पावर। देखी, हाँ बे, चल आज पूरी लकड़ी काट डाल के है। चल। चल इनका सारन का आज गेन तब की सही हम काट डाल। निकाल जल्दी जल्दी निकाल। ये लकड़ी। निकाल, निकाल। तो भैया रेंस, आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। आप सब हमारे 1K subscriber complete करा देन। और जौन है ऐसे ना आप अपन प्यार और सपोर्ट बनाए रहें। अगर आप अभी हमारे चैनल सब्सक्राइब नहीं करे हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कर लें भैया। और मिली तो चला नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।